आजकल कुकुर बिलार पाले के तो बहुते फैशन है, गाय भैंस केउ पालत ना है। पड़ोस मा हमरे एक जने चाचा हैं, वह बिलार पाले रहे। अब उनका बिल्ली उनका तरह तरह से तंग करे लाग, कहूँ भी लैट्रिन कइ दे, कहूँ बाथरूम कइ दे, जे रिश्तेदार आ रहे उनका काटे दौड़े, उनके प्लेट मा से बिस्कुट मिठाई उठाए ले, गुस्सा होइ गए। अब वह काव करें, लइके गए ओका एक दिन जंगल में छोड़ि आए। वह घरे ना पहुँचे रहे, उससे पहले वो आए पहुँच गए। फिर आए देखे घरे, कहे जाए दा आज थक गए, फिर दूसरे दिन छोड़ि आए, फिर उनसे पहले आए गए, फिर तीसरे दिन लइ गए छोड़ि आए, फिर आए गए। अब चौथे दिन जैसे बिलारी क हुआँ जंगल में छोड़े, अब घूमे तो रास्ता भूल गए, दूसरी जगह लइके गए रहे कि यहाँ से लौट न पावे। अब फिर घरे फोन किहे अपने मेहरारू का, कहे का बिल्लिया वापस आइ गए? कहे हाँ आइ गए, वो तो कब्बे आए। कहे वह कमीनी का वापस भेजा, आए के हमहू के लइके चला, हम रास्ता भूल गए।